हमरे चैनल में आपका एक बार फिर से स्वागत है। आज हम पानी के पकौड़ी बनाए ही, बहुत ही टेस्टी बनत है, बहुत ही अच्छा लागत है। एक आप ट्राई करिए तो पेट के लिए भी ठंडा है और बहुत टेस्टी भी होता है। गर्मी में ई आप आसानी से खा सकती और पाचन भी दुरुस्त रहे। बनावे के लिए हम कुछ चीज़ें ले ही, दिखावत ही आपका धनिया पत्ता, नींबू, हरी मिर्ची, 1 चम्मच भुना हुआ जीरा पाउडर, आधा चम्मच नमक, आधा चम्मच हम लेहे ही चाट मसाला और हम लेहे ही काला नमक आधा चम्मच। पानी में धनिया पत्ती, पुदीना और हरी मिर्ची का पीस के ओकर मिलाए दें, मसाला मिलाए दें, नींबू के रस डाल दें, दुई नींबू डाल दें, बढ़िया खट्टा रहा। जैसे जब हम पहले पकौड़ी बनाए के रखे रहे, आपका दिखाए रहे वीडियो में, ई तरह बनाए के फ्रिज में स्टोर करके रख सकत ही। अब ओका हम निकाल के एक पानी के बर्तन में भिगोए दे ही। ई हमारा पानी तैयार है, खट्टा खट्टा पानी। ऊपर से हम सादा नमक डाल दे ही, मिलाए लेबे। अब हम पकौड़ी का हाथे से दबाए दबाए ओके पानी निचोड़ देबे और यही पुदीने वाले पानी में ऐड कर देबे। ये बहुत ही टेस्टी पानी के पकौड़ी बनत है और बहुत फ़ायदेमंद रहत है। हमारा वीडियो अच्छा लागे, चैनल सब्सक्राइब कर लीहे, बेल आइकन का दबाए देइहे, जिससे जो भी वीडियो हम डाली आपके पास पहुँच जाए। फिर मिलते ही नए वीडियो के साथ नई रेसिपी में। तब तक के लिए अपन सबको ध्यान रखे और चैनल सब्सक्राइब कर लीहे। हमरे भाषा का मोटिवेट करे के लिए ये चैनल हम बनाए ही। सब्सक्राइब करे में आपके कुछ नहीं जाता है और हमका थोड़ा सा मोटिवेशन मिल जाए। फिर मिलते ही अगले वीडियो में। तब तक आप ध्यान रखिए, मस्त रहिए। राम राम जी।